यूरिया तो लेके आइ गे। चली खेतवा में तो बड़ा पानी बुड़ा यार, कैसे छिटाए के सूट बूट चढ़ाए है। देखी कौनो देखाते न बोलाए के छीटित उटित। कवनो सावत संग काटा तारा चानी लगा के मच्छर। अरे, अरे भैया सन्यासी। अरे पुजारी भैया, आज यहाँ कैसे हो? अरे यार, ये तई यूरिया छीटे के रहा। हाँ। अरे यार, ये तवन यार, देखा थे खेतवा में बहुत पानी उनी बुड़ा बाटे। हाँ, पानी तो बहुत बुड़ा। हाँ, देखा था, इतना, इतना पानी लहरत रहा। एक तो यार हम सूट बूट चढ़ाए के चला आए, हम जनता ही ना रहे इतना पानी बुड़ा बाटे। कहो यार भैया, तोहार नाम कैसे सन्यासी पड़ गया, हम समझ ना पावत है। का बताई भाई, बियाह शादी ना होत तो सन्यासी न परे तो और का नाव परे आए? काहे ना बियाह शादी तोहार होत बाटे? यार, केहू अउते ना हुए, कौनो लड़किए ना हमें पसंद करत हिन, हमर बियाहवे ना हो तो। अरे यार, इतना निक तू है, काहे के तोहे पसंद ना करथिन भैया सन्यासी? कौनो लड़किए काहे ना पसंद करथिन तोहे? अब पसंद करथिन तो बियाहवा ना होइ जाते। हाँ, लगत बिना बियाहे के मरियब राजू हम। नाही, काहे बिना बियाहे के मर जाबा तू? तो के करवाई हमार बियाह, बतावा? अरे हम करवाई देई, करबा? मजाक करता। काहे के मजाक करते यार? सही में करवाई? सही में, एकदम पक्का। पक्का हमार बियाह होइ जाए? एकदम तोहार बियाह हम कराए देब। सही में? हाँ, हमरे एक ठे सढ़ुआइन हो जाने। हाँ। बहुत निक हौ यार। लेकिन बहुत निक हउआ, तू हमसे का करे करी? अरे तोसे ना मतलब ओसे बा। हाँ। ऊ तो हमरे ऊपर छोड़ा, हम बियाह तोहार कराए देब अपने सढ़ुआइनी से, जाना। पक्का भैया? पक्का कराए देब। आज वही हम ससुररिये जाते ही रहे। हाँ। लेकिन तरके ये खाद छीटे के रहा, जाना। हाँ। अब हम सोचे के चलते ओरे छीट के ओरे से निकर जाब। हाँ। तबे कपड़ा उपड़ा पहिर के चला आए, लेकिन देखा थे एकदम, देखा कुल पानी बुड़ा, लेकिन कैसे पानी छीटे? कुल खेतवा में बुड़ा बाटे ते ऐसन करा भैया, तू रहे त हम तोहार छीट देत हई, नहीं तब तू भीज जाबा, कुल माटी लगी है, तोहे घरे जाबा नहाए धोए में फिर हाँ, ये बात तो सही कहा था यार। जैसे हम सोचे तब आज चलबा ससुररिया? एकदम पक्का चलब। लिए चलबा हमहू के? हाँ, चल यार, चल। हाँ। लेकिन ऐसन करते भैया ना, ये हमार खदिया जल्दी से छीट देते ना, तो तोहार तो घर वहीं। अरे, तो हम छीट देते, तू टेंशन जिन ला। हाँ? चला, हम तुरंत छीटत ही भैया, ठीक भैया, ठीक, ठीक, चला। आवा पुजारी भैया, राजू, चला, चला। ए भैया, तई उठावा ले चली, है ना? उठा। अरे, तोहरे मुड़े बुढ़ाई दब्बा, तोहरे कपड़ा में कुल माटी लगी है। हाँ, यार, हमरे फिर माटी लगी है। रात, हाँ। संझा कई देबा, उहाँ नहाए धोए में। अच्छा, हमरे, चला, तू उठा दे, है ना? हाँ, हाँ, उठा। अरे, हाँ, चल भाई। भैया, चल भैया। हमरे रहते टेंशन ना। चला, हम बाल्टी लेके आवत। नहीं, बाल्टी हमरे बाल्टी लेके माटी लगी है तोहरे ना। ठीक, ठीक, चला। आओ, जाई तल, जल्दी से हम रिश्तेदार के जल्दी चल जाए तो ले आए के। हाँ भैया, तू चला, हम छीट देत हई राजू। हाँ, हाँ, छीट भैया तोहरे। लेकिन हमार बियाहवा कराई दिया एकदम भैया। भैया, तै तनिको टेंशन जिन ले जाना भैया सन्यासी। ठीक। अरे पुजारी भैया राजू, ई बताओ तोहरे खेत वाला जाए के रास्ता ना हो का राजू, 5 किलोमीटर दूरे से। अरे भैया, तनकी रास्ता ना रहा, एक नाते हम जल्दी चली चला, जल्दी छीट भाग गया। अरे राजू, हमसे हालत खराब हुई, खाली ढोवे में। अरे चला, चला, जल्दी छीट जाए भैया। हाँ भैया, भैया, आ, बस खेत है, यहाँ है खेतवा हम। हाँ, खेतवा यही है। अरे हो। यहीं धरा, यहीं धरा भैया, धरा, धरा भैया, यहीं। हाँ। चला, अब जल्दी से मिले के और लाभ से छीटा। अरे, थकिए क्या भैया, सन्यासी? मुड़िया टेढ़ होई है राजू। हाँ, हाँ, तनकी दूर पर जाना। चल, जाए दे, कैसो मेहनत करा, चल, आवा, आवा। तब हमार बियाहवा कराई देबा ना? अरे भैया, तू चिंता जिन करा, हमरे ऊपर विश्वास तू पूरा करा जाना। विश्वास है कई के तो हम तोहार हम इतना बढ़िया लड़की से बियाह कराए। हाँ। तोरे अरिया बगलिया वाले सारे देख के कहीं कौनो माल लियाई भाई। अरे। और का? अरे तो कुल सोचिए, कहीं एकर कहाँ बियाहवे ना होत रहा, कहाँ सरवा सबसे टॉप लियाल ने। कह दिया सारा वो नसीब खाली तनकी से नाई साथ दे रही। अरे जब पुजारी भैया साथे हैं तो फिर सन्यासी कौन टेंशन बा? कौनो टेंशन ना है। छीट भैया छीट चल। हाँ। अब जब चल गया हुई ना, वहीं स्टोर सेट कराई दे, अपन बातों चीत करे लागे फोने से। एक पुजारी भैया, हे ही का हो कुल? अरे, ये कुल मिले के छीटक भैया, रोग वोग ना लागे, जाना दवाई। हाँ, ही मिलावे खा। लिया, हम जल्दी से मिला दे। नहीं, रहे, हम मिला दे, बस तोहार हाथ के कपड़ा खराब हो गया यार, कपड़ा खराब हो गया है। नहाए वहाए पड़ गया हमें। चला, जल्दी से मिलवा छीटा। कपड़ा तोहार खराब हो गया, हाँ, हाँ। जवन हम चाहत ही, होबो न करे। हाँ यार, तब हम जाब घरे नहाए। पक्का न ससुरारी? अरे भैया, हमार विश्वास ना करता का? हमार विश्वास करा। हाँ, तू विश्वास करा, एकदम बस ये छीटे तुरंत। ई यहाँ से हुआं तक हाउ, उहे उतना हाँ, हाँ, बस, बस, उतना ही है। जल्दी, जल्दी दौड़ छीट दे। हाँ, जल्दी छीट दे, जल्दी समझ लो, हाँ, हाँ। तो अपने ससुररिये ते फोनवा लगाई दे। अरे, लगाई बब्बई, तब तू छीटत रहबा, तब हम लगाई देब भाई। हाँ, तब कह दे सड़ुआइनिया तैयार हो जाए। सड़ुआइनिया चढ़ाए बढ़ाए देब, आज हम आवत हई। हाँ, हम रिजेक्ट तो न करी? नाही, हमरे रहते, हमार पूरा बात मानत हू जाना। अच्छा। हाँ। चला ठीक पुजारी भैया, जल्दी, जल्दी छीटा। हे, हे, रुका, फारी तब। हाँ, फारा, फारा। एकदम मिला दे। हाँ भैया, सन्यासी भैया, एकदम खूब गहबराई मिला जाना। हाँ, हाँ। मिला, चला जल्दी, जल्दी छीट जाए। हम थिमा दे, तू छीट जल्दी से। नहीं, तू थिमावा, उमावा जिन। अब जाओ, नहीं मारी, हम तुम्हें बचावत ही, तुम्हार कपड़ा खराब हो गया। भैया, तै तो यार बड़ा सही निकल गए लड़का, हम तोके इतना नाहीं सही जानत रहे यार। हाँ, इतना सही है, लेकिन भैया पता न काहे क्यों ना हाँ, हाँ। हमार बियाहवा ना करावत हो। अरे अब तू टेंशन जिन ले बियाहे के। बियाह हमार होइ गया ना? एकदम यार। देखो, इतना मेहनती है। हाँ, खूब, सब कहत हन कि सरवा कोई निखट्टू हो, कुछ काम ना करत। अरे, आजे त हम तोहे जाने यार। देखा, पूरा बोरिया मिलाए। अरे, देखा थे, अब देखा थे। केहू के मिलावे को तो पहिले भुईं बिछौते, तब मिलौते। अरे, पगलाई ढंग से मिलता है, हर हर करते हैं। तू तो यार इतना दिमाग से, हमार बियाह करा दिए भैया। बहुत दिमाग बा यार तोहरे। छीट भैया, छीट हाली हाली। भैया, एकदम तू टेंशन जिन लिया राजू, हम पूरा एकदम मारब चौचक छीटब, जाना? हाँ, हाँ भैया। तोड़ा ओड़ा छीटे में हम नंबर एक हई। अरे देखा थे, देखा ही में लागत था तू छीटे नंबर एक, जाना? पता न कैसे सब ने हाँ, हाँ। हम्मे राजू चूतिया घोषित करे हन हमरे घरा वाले। नाही, तू चूतिया तनिकौ ना है भैया। कहत हन कि एकरे कुछ अइबे ना करत, सरवा निखट्टू धस गया है गोड़वा का ही में यार। हाँ? गोड़वा धस गया है, का लागत तो बा? तू एमे का करे चलावत? हम कहत है कि हम छीटत हई ने। अरे, अब फिर अब बीज की बिचला गिर जाबा, हमार पूरी मेहनत बेकार होइ जाई। हाँ, हाँ। तुहे कहा दे, तू बाहरे रहा, हम जाए, हम बाहरे रही ने। हाँ, तू बाहरे रहा। अच्छा, ठीक, छीट ना भैया, चारों हाँ, एकदम, ले, हम कब्बे से कहा थी, हम कहीं कतौ खुशी के मारी छोड़ देबा यार, हो। हाँ। कौन छूटी? अच्छा, अच्छा। हाँ, तनी ओकरे बारे में टेंशन लिहा जिन। ठीक, ठीक, छीट ना भैया। अरे का बताई सन्यासी भैया, हम जानता ही न रहे इतना तू बढ़िया है यार, ना तो का बताई अरे यार। तो कौनो काम रहल करे पुजारी भैया, हमें तुरंत बतावल करा। तुरंत, तुरंत भैया, अब तोहे जाला का, अब तो तू हमार साढ़ू भैया था, मैं कवन दिक्कत अरे, बा? अरे भैया, लेकिन हमार साढ़ू बनाया जरूर, एकदम। हाँ? देखा था पुजारी भैया, देखा हम ठेहुनी भर एकदम धसा आई, देखा था। हाँ, हाँ, अरे पनिया ज्यादा बुड़ा रहा ना, यही से थोड़ा सा हाँ, दिक्कत बा। हमारी हम तुम्हें मने करत रहे कि तू खेते में जिन हला। अच्छा, अच्छा। तू तो कुल जानत का ई सब? आय? ई कुल जानत रहा का तू? अरे भैया, हम यहाँ के रहे, हमार घर ये है, ऊपर से हमने ना हाँ, हाँ, कहाँ तब कितना पानी लगत है। और बियाहवा भुला जिन भैया। नाहीं भैया, तोहार बियाह ना भुलाब। हम जानत है, सोचे रहे, हम तो सोची सरवा हम रड़ुए मरियब का। नाही, नाही, अरे जान ला का तू बात उभार दिया, तोहार बात हम एकदम पक्का अब कर देब घास ओस पूरा। तोहरे खेतम के निकारे खाओ ना। हाँ, हाँ। अरे, अरे ला, फिर तू आवे लागे। रहाई दे। हे रमवा कोप, हम जौने के मारी बचावत है, तू खेतवा में जिन हलन गिर जाबा, अब कुल हमार मेहनत अरे चला, चला, अब ना हला, छीटा, छीटा, हाली, हाली। हाली, हाली, छीटा, हम सोचा है घासी ओसी एक आख निकाल देती हमसे। नहीं, घासी ओसी के टेंशन जिन ला, हम कहा थी घास हम निकाल देब ना। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन हमार बियाहवा भुला जी। तोहार बियाह तनिका न भुलाब भैया, कराई जरूर तोहार बियाह, हाँ, जाना? बस हमार बियाह एकदम कराई दिया बस। हाँ राजा, हमरो बियाह होए, हमरो मेहरारू आए, हमहू सुहाग रात मनाइब राजा, हमरो लड़िका होइहैं, अइहैं कहीं पापा, पापा पैसा दे दे, मेला देखे जाब। तब हम कहब, ले सारे पैसा। कहाँ तू फिर चला आवत है? अरे भैया, तू कितना खुशी बाटा जाए के राजू यार, तू कुल छोड़ देथा। छोड़े ना भैया, देखा एकदम बढ़िया से मारा नाही, तू बहुत जल्दी छीटा था, जाना है, देखा है, कुल छिटाना ही ना, एकदम, अब हम छीटबो न करब। ना, अरे छीट भैया, छीट, छीट। तब बियाहवा तो ना कराए, बियाहवा समझा, बियाहवा कराए। बियाहवा, बियाहवा के मारी हम छीटत है, तू झूठा ही चलावत, अब गिर परिया ना, ना, कि छोड़ देत रहत, हम कहत हनी कि कह दे, नात खुशी में तू छोड़, छोड़ भागत था। नहीं, छोड़त ना, देखा था इतना बढ़िया से हम फेंकत ठीक, हम तब बाहरे चलते, तू छीटा जल्दी से। हाँ। हाँ, छोड़ा जिन निक छीटा। तू एकदम वहीं बैठा रहा, तू तनिको टेंशन जिन ले। चला ठीक है। तोहार एक्को धान खराब होई तो हमें बताया। ठीक, ठीक, हम चलते हैं, वही मेड़े बैठा, छीट के जल्दी से आवा। हाँ, और फिर राजू, हम तू तो साढ़ू बने जात है अब। और का, तोहार चीज, हमार चीज। हाँ, हाँ, हम अपने समझ के फेंकत है ने। भाई, अपने समझ के छीटा। हाँ, तू हमें हल्के में लेता, सोचत है कि हम बाहरी क्यों काम करत है। नाही, नाही। अरे, हम अपने साढ़ुए के छीटत है। हाँ। हाँ, तब आजू से ना भैया, हमें साढ़ू भाई कहल करा। एकदम सन्यासी भैया, तो हम अब साढ़ू भाई कहब। हाँ। हाँ। देखा, एकदम नंबर एक हम छीटत है। हाँ, हाँ, हाँ भैया। साढ़ू भैया खूब बढ़िया छीटा। अब तू कहाँ टहरत हा खेतवा में? ए भैया सन्यासी। हाँ। हम ही कहत रहे ना। हाँ। अब तो ज्यादा रही ना के बाटे, ये तनकी से इतना ये बा। हाँ। तू छीट ले। हाँ। अब हम तब तक जात रहे घरे। हाँ। पैसा भुलाए गए यार, जाने। वह पैसवा लेके आवत है, सढ़ुआनिया के तनकी मिठाई उठाई बढ़िया बढ़िया ले चला ना। हाँ, हाँ। हाँ, तबे खुशी रहे। हाँ, अगर मिठाई ना रहे तो फिर हमें रिजेक्ट कर दे। तोहे रिजेक्ट कर दे, और कहे, "ई नदी गाड़ा में पैसे कुछ लेके अइबो ना, कहे मिठाई उठाई, वैसे ही आए बाटे।" तू छीटा जा ना। चल ठीक बा, तू जा जल्दी से। हम जल्दी से आवत है। हाँ, हाँ, ये तने जल्दी छीटा, ओकरे बाद तैयार हो जा तू जल्दी से। तब जल्दी से अइबा, हाँ, हाँ, एकदम हम तुरंत गए। हाँ, हाँ, जल्दी से हम आवत है, तू तैयार होके बैठा रहा। नहीं, तू आवा तब हमें निकरब। अच्छा। हाँ, तू पैसा लेके दन्ना से आवा। ठीक, ठीक, हम पैसा लेके तुरंत आइ गए, जाना। हाँ, लेके आवा, हम ही खेते लाए हई। ठीक, हाँ, हम वहीं मिलत हई। हाँ। आवा। जल्दी से आवा। ठीक, ठीक, बहुत जल्दी से आई। राजा हमारा बियाह होगा जी, हमरो चुन्नू मुन्नू अइहैं, मोर सढ़ुआइन अइहैं ना, हमरो शादी होई, हमरो सुहाग वाली रात आई ना। यो बिटियो, मेरी शादी होगी, मेरी बारात जाएगी, मैं नाचूंगा ढिचक्यू, ढिचक्यू, ढिचक्यू। अब लड़ा उ कुल देखत है, नीम कुल फेंक देत है, हम जाते उनकर छींटे। हट तेरी जात की। ससुर बियाहे बदे सरवा बेगारी करे के परत हो। अरे मोरी राम, सरवा इतना इतना पानी, गोड़वो सड़ जाई हमार लगत हो। चली बैठी देखी, अब अइहैं तब पुजारी चलब साथे। सरवा, कै बजत यार, अबे पुजारी आए ना? हैं? अरे मोरी माई, 5 बजि गए। मतलब 1:30 बजे के खेते में से निकरा है। 1:30 मतलब 2, आधा घंटा यार, 3, 5, 3.5 घंटा। मोरी माई, माई। आयल ना अबे। रुका, फोन लगाई थे। पुजारी। हैं? फिर से लगाई। ये तो एकर मोबाइलिया स्विच ऑफ आवत बा। बनाए सार चूतिया हमें। दा ससुर चूतिया लायक हइये है, चलल है बियाह करे, आए? बियाहे बदे ससुर बेगारी करत हई हम। सारे जौने आवत हैं तौने चारों ओर से बजाई के चल दियत हन हमें। फोरी नहीं, लेकिन बल्टिया त हमार है, एके का करे फोरी। अब कौनो सारेन के हम कौनो काम न करब जीवन में।